ठीक है। अरे का बताई भैया, अरे गएन है बराते, मारी गएन थकी। हम कहन थोड़ा सो लई, फिर दुलहिनी आवत है, हम पंचे त लौटि आएन रातिन मइहाँ। फिर अपन आवत है, परछन उरछन करे उठबे। बढ़िया ठंडी ठंडी हवा चल रही, थोड़ा हियाँ लई सोए। देखत ह भैया बाबू लोग, देखत हौ, मोटकनी कहिया सो रही, यही के बहुरिया आ रही, परछन वरछन करे कहिया नहीं उठी, गाड़ी वैसी आई खड़ी, या मारी खर्राटे मार रही, ले रही मोटकनी। अरे मोटकनौ, उठ जाओ कि एक बाल्टी पानी लाके डारी आए, दुलहिन आई दुआरे खड़ी, मोटर गाड़ी खड़ी, दुलहिन उतरी परी, परछन वरछन नहीं करे, उठे घोड़ा बेच के सो रही हिया। मोटकनी। ए मोटकनी, अरे उठ जा, सुनती नहीं का? दुलहिन दुआरे खड़ी, परछन वरछन नहीं करे का? घोड़ा बेच के सो रही, लाग पानी डाल दे, खटिए उल्टी दई। अरे भैया बाबू लोग, आप लोग नहीं बतायो, सासू अम्मा खोपड़ी खड़ी, गुर्रानी, बता देतू भैया बाबू बहिनी होरे कि आ गई, तो उठी जाई, जगा देतू। मोटकनौ, दुलहिन दुआरे खड़ी, परछन वरछन के चलो तैयारी करो, घोड़ा बेच के सो रही, बनी पगरैतिन नी। मोटकनी कही जावे, कौनो हवास नहीं ना। हाँ अम्मा, हम आइत है, तुम चलो पूरे गाँव में ये बुलवा दे, चले, चलो हम आइत है, मूसर उसर लेके, सूप ऊप लेके ढूंढाड़ी के, चलो, चलो तुम बुलवा दे, हम आइत है। आ सुन ना, झिनकुआ बप्पा से कह दियो कि लड्डू बतासा ले आई लुटावे खातिर। अरे जिज्जी, तई ऐसी ना हमार मुँह देखे रहो, मुँह टूरे डार रही, हमारी खोपड़िया वैसी घुमा लियो तनी। अरे हाँ भाई छोटकी, देखित है थोड़ा दुलहिन का देखा दिया, देखा हमार बहुरिया कतनी सुन्नर सुन्नर नीक लागत आज। पूरे गौवा भरे में इबके कौनो बहुरिया नहीं ना, है नहीं तो। अरे जिज्जी, वो तो बादिन में पता लागी कौन बहुरिया सुन्नर रहत कौन नहीं। सकले देखत नहीं, वहाँ तो बादिन पता लागी है भाई। चला अच्छा, परछा वरछा चला, गौने उने गाओ। धीरे से पाँव रखना ओ दुल्हन रानी, धीरे से पाँव रखना ओ दुल्हन रानी। हलबल चलत तेरी सासू हंसेगी, हलबल चलत तेरी सासू हंसेगी। हंसेगी सारी सखियाँ ओ दुल्हन रानी, धीरे से पाँव रखना ओ दुल्हन रानी। हलबल चलत तेरी जिठनी हंसेगी, हंसेंगी सारी सखियाँ ओ दुल्हन रानी। धीरे से पाँव रखना ओ दुल्हन रानी। हो आज मेरे घर में दुल्हनिया आए गई, वो द्वारे पे बैठी सासू रानी सोचे, हो आज मेरी सेवा करने वाली आए गई। हो आज मेरे घर में दुल्हन रानी आए गई। हो आंगन में बैठी जीजी रानी सोचे, आज मेरा हाथ बटाने वाली आए गई। हो आज मेरे घर में दुल्हन रानी आए गई। हो आंगन में बैठी ननद रानी सोचे, हाय दैया हमको छेड़ने वाली आए गई। चलो अम्मा, जौन करे को करो, कितनी देर लागी तुमका ये सब करे? हम बहुत थक गएन, रात भर हुआँ जागेन हवे, हमका अब आराम करे दियो। अरे बेटवा, तुमका अब आराम है करे के, हैं? बस यह रसम रिवाज रहि गए रहा, एक और वही के बाद ही बाकी है बस। तो भैया बाबू बहिनी होरे सब जने हमरी दुलहिन के मुँह देखाई करे आयो, ठीक है? और गिफ्ट उफट ले आयो भाई, तो थोड़ा अच्छा लागत है ना, ऐसे नहीं नीक लागत, गिफ्ट लेके आयो हमें दुलहिन का देखे। हाँ, तो चली तो भैया परछन तो होई गए, बहिनी होरे अब चली आगे का रसम करी।